जब ना 2 मिनट हो जाए, तब आँख खोलू, ठीक है? ठीक है बाबा। हाँ, हे। दिल के केवाड़ी खोले रहू, ताला न मारू। ठीक बाटे। का रानी, का करे बोलाऊ है? हमार चाची तोसे मिली, ए हमार दुल्हा हैं। आवा बच्चा, आवा बच्चा। जानते हैं बच्चा? हाँ बाबा। तू इतना दिन से हमरे साथे बाटे, तोका आज तक जौन है का शिक्षा मिली? बाबा देखा, हमें यह शिक्षा मिली है, सबके दुआरे दुआरे मांग के जौन मिले, ओका बेच के दारू पिए के है। चुप सारे नहीं के। त के डरवावत हा? सहूर नाई बे। हाँ, तब कौन शिक्षा मिली है? देखा, हमरे साथे जे रहत ना, ओका ही हम शिक्षा देइत है। दुनिया सब मोह माया है, फालतू के न लड़ाई न झगड़ा केहू से, एकदम भाईचारा बनाए, प्रेम से सबसे रहा। जानते हैं, अगर तोका केहू एक हाथ मारत बा, एक वो गाल यहाँ कह दे, "ला भैया, दुई हाथ मार ला," लेकिन केहू से लड़ाई झगड़ा जिन करा, मोह माया से दूर रहा और फालतू के लालच जिन करा, ठीक बा? नहीं। हाँ। केकरे गाड़ी में दम बा हमें एक हाथ मार दे, एक हाथ हमें मरेंगे, ओकर गटई कटवा लेब। अरे लड़ाई झगड़ा ना, फालतू मोह माया ना, चलावा। ठीक बा, एका बताओ बाबा। हाँ। केतना भी बोर और बल्टी लिन बाटी। अरे जवन गाँव माल पानी मिले नहीं भरा जाए। अबले कहा था दुनिया मोह माया के जाल है, सब ज्यादा मोह माया में तुहिन बाटा। अरे सराय जवन हम बोलित का कुल सही बोलित है। हाँ, झूठ बोलता है। आओ चुपचाप बस। चलो ठीक है। पोल ना खोला करे कोनो बात के। ठीक बाबा, ठीक है। आवा भैया, आवा जा, बच्चा आवा, सबके समस्या के समाधान 2 मिनट में। बाबा दिल वाले, बाबा दिल वाले आइ गए हैं आप सबके दुआरे। आवा, सब समस्या के समाधान 2 मिनट में। कौनो समस्या हो, चाहे 10 साल पुरानी, चाहे 20 साल पुरानी, पुराने से पुरानी समस्या के समाधान सिर्फ मात्र 2 मिनट में। 2 मिनट में सारी समस्या के इलाज, 2 मिनट में, 2 मिनट में। कहो भैया, तू सब बाबा हत गया? और का, बाबा दिल वाले, दिल वाले बाबा है, दिल वाले। कैसन दिल वाले? अरे तू जानतू ना, ये दिल वाले बाबा हैं। लड़की और मेहरारू के अपने प्यार के जाल में फंसाए के उनके दिल में हिल जाते हैं। सारे नहीं तो जब बोलबा उल्टा ही बोलबा। जानता हूँ हम दिल वाले बाबा ही, अगर कहूँ कौनो समस्या रहत ना, ओकरे दिल के अंदर हल के उ समस्या हम जान लेत है। अब कहा बताई तोहार कौन समस्या है? हाँ बाबा, जल्दी बतावा ना। रुक जा, तोरे हमका दिल में हलाई दे। बाबा। रुक जा। इनके दिल में हलाई दे। हिला, हिला दिल में। अच्छा, बोल, का कहा चाहते, बोल। बाबा। हाँ। इनका चेहरा देखा। हाँ। इनके ऊपर शनि के प्रकोप मंडरात है। अच्छा, पर ना, अब तो सीखा था ना, कैसे कुल जान लेते हैं। ठीक है, बतावा। बोले ना बीच में, ठीक है? ठीक है। हम तोरे दिल में हलत है यहाँ। हाँ, हाँ। ताला वाला तो नहीं मारे बाटू? जानता हूँ, हाँ। जब से तोहार बियाह भवा, तोरे तब से लड़कियां ना आई हैं, और तू तो बहुत परेशान है, तोरे लड़के तबो ना होते हैं। अरे बाबा, अरे बाबा, तू तो जान लिया हमरे मन के बात। बाबा जान ल कि ना, एको जगह न बचो हो, सूरत, बम्बई, जहाँ जे बताएस ना, हम तहाँ तहाँ गए दवाई कराए, ओझा सोखा कुल कई के बाबा हार गए, लेकिन अबे तक हमरे एक औलाद नाई पैदा भवा। देखा, ओझा सोखा के चक्कर में ना पड़ा करा, डॉक्टर दवाई करावा करा। अरे भैया, डॉक्टर से दवाई कराए के हार गए, एको डॉक्टरी ना बचा बाटे। तू ससुर चुप रहा, ठीक बा, कम बोला करा, हाँ? हाँ। देखा, न ओझा सोझा चक्कर में पड़ा करा, हाँ। और न डॉक्टरी दवाई चक्कर में पड़ा करा। अब तोरे यहाँ दिल वाले बाबा आइ गए हैं ना, हाँ बाबा। तोरे सारी समस्या के समाधान ना मात्र 2 मिनट में हो जाए। अरे बाबा, जल्दी करा। बाबा, एक बात पूछी? हाँ, पूछ। जब दिले में हिले हा, हाँ। दरवाजो केथा क रहा, लकड़ी के रहा, लोहे के रहा? अरे ससुर, चुप रहा, बक नहीं तू। ठीक है। चुप रहो। बाबा, 2 मिनट में हो जाए? अरे भैया, इस लड़कियां ना हो जाए 2 मिनट में, ठीक है? हाँ। हम अपने जादू मंत्र से जौन है लड़के तोरे सामने लाके खड़ा कर देब, ठीक है? मतलब पैदा हुआ? और का, सारी समस्या के समाधान 2 मिनट में। और हमार बात ध्यान से सुन ला, ठीक बा? हाँ बाबा। तोका लड़का 2 महीने के चाही, हाँ। कि 1 दिन के चाही, कि थोड़ा बड़ा चाही? अरे बाबा, तू जैसे दे देबो वैसे चले। अब देखा, इतना बड़ा रहा चल जाए? हाँ, हाँ, चल जाए बाबा। तोहार कामो धाम करे। हाँ, हाँ बाबा। परेशान रहत होबो ना? बहुत परेशान है बाबा, बहुत परेशान है। लड़के बदे कितना कितना सब हमका ताना मारत हैं, जौनी के जाए से कहीं देखा रणवा के मुँह देख ले। अरे, जब दिल वाले बाबा तोरे दुआरे आ गए हैं ना, सारी समस्या के समाधान 2 मिनट में हो जाए, तू परेशान ना हो, ठीक बा? बाबा, जल्दी करा। एक काम करा, तू घर में फटाफट जा, तोरे घर में जितना सोना चांदी के कुल मतलब गहना गुरिया होई, हाँ। जौन माल साल रुपये पैसे होई ने, हाँ। सब तुरंत उठा के लावा। बाबा, लेकिन ओमे गहना का होए? अरे उठाए के लावा, जितना हम कहते उतना ही करा, ठीक बा? सारा सामान माल पानी लाके ही बोरिये पर रखा, ठीक बा? ठीक बा बाबा। हाँ। इनका कुछ पता ही नहीं है। हाँ। गहना पे माल धनी पसार के उठत है। अरे सारे न जानबा, लड़कियां हमें न कैसे सिखावे? जल्दी लेके आवा। कहाँ रखे रहे, बड़ी जल्दी लेके आई हो? अरे बाबा, जानता है? हाँ। इतना ही हमरे गहना में ढेर गहना होना ना आए बाटे। केस क्रीम पाउडर रखा था वो? बाबा, इहे जान ला कि हमार पूरा उ है। अच्छा, हे एटीएम ओटीएम रखा था वो? अरे बाबा, का बताई, जौन मेरे मनसेधू है ना, हाँ। कुल वही रखे रहत हैं। बाबा हो। चला ठीक है। पाउडरवा महकत बा। रख ओका, रख, रख। ला बाबा, देखा, ई ताला हवे हमरे घरे के। चला ठीक है, यार बैठे, यार बैठे, यार बैठे। हे, हट रे, हट, बाहर चल, वहीं बैठ। बाबा। ससुर, तू ही बाबा बना, बाहर चल। बाबा, जौन यहीं बीच में बैठे। निकाल दे। हाँ, वो निकाल दे। ना बाबा। ये तू बीच में बैठे। हाँ बाबा। बीच में बैठे, लेट ना करे, तुरंत 2 मिनट में लड़के लेके आओ थे अब्बे हम। हाँ बाबा, बाबा। 2 मिनट में लड़के पैदा कर दिए थे। देखा, मंत्र मारी। हाँ बाबा। आँख मूना तू। आँख मूनी? हाँ, आँख मून ला। हाँ, मून ले। आँख मून के ठीक बा? हाँ। अब बाबा दिल वाले के नाम तू ले। कहा, कहा, ओम बाबा दिलवाले नमः। ओम बाबा दिलवाले नमः। ओम बाबा दिलवाले नमः। ओम बाबा दिलवाले नमः। ठीक है? हाँ। जब ना 2 मिनट हो जाए, तब आँख खोलू, ठीक है? ठीक है बाबा। हाँ, हे। दिल के केवाड़ी खोले रहू, ताला न मारू। ठीक बाटे। ओम दिलवाले बाबा, ओम दिलवाले बाबा नमः। ओम दिलवाले बाबा नमः। माई, आँख खोला, हम आइ गए। अरे बेटवा, तू आइ गया? हाँ। हाँ? अरे मोरे माई, अरे बाबा कहाँ गए? बाबा तो अच्छा न होइ गए। हे भगवान, ऐसे ही बाबा हम हेरते ही रहे हैं। बाबा बतावा, एक्को रुपया ना लेहन और हमार भला कइ देहन, इतना बड़ा बेटवा दइ देहन। जानता है बेटवा, आज से तू हमार बेटवा है, ठीक है? और ना इतना ही नाहीं, तू जान ला हमरे घरे के मालिक है। चला बेटवा ना, तोहका आपन पूरा घर दुआर देखाई देई, आ पूरा जिम्मेदारी तोहई के दई देई। जानता है बेटवा, जहिया हम मरी और जाबे ने, तो कुल तुहिन संभारा। ठीक है बेटवा? ठीक है। हाँ, चला बेटवा, चला कुछ खियाई पियाई देई तोहई। बाबा की जय हो, दिलवाले बाबा की जय हो। गोड़ धल, गोड़, गोड़। चला, चला। जानता है बेटवा, यही जान ला हमार घर दुआर, अब ई तहार घर दुआर होइ गवा। माई, टेंशन जिन ला, पूरा घर दुआर हम संभाल लेबै। अरे बेटवा, कहाँ रहा तू? चला, चला आवा। बाबा हो, तू हमें एक बात बतावा। हाँ। हम तो सोचे तू ओकर पूरा गहना गुरिया लइके भाग लेबा, लेकिन तू तो पूरा गहना में छोड़ दी है। ससुर, तू हमका चोर और बदमाश समझे है? हम ईमानदार बाबा ही, ठीक बा? जितना ईमानदार तू हो तो हम जानत ही। हमेशा उल्टा ही बोलबा, उल्टा ही सोचबा, कौनो काम ना तू ढंग से सोच पावा, ना ढंग कइ पावा। जब हमें उल्टा ही सिखावत है तो उल्टा ही नहीं बोली। अब तोका सिखावत है? और का? तू अपने मन से देख देख सिखाते हैं। ठीक है। आवा। चला। चेला बना ली है, पीटत रही हमेशा। बाबा छिनरा आइ गए हैं सबके दुआरे, जेका छिनराई कोई जल्दी जल्दी आवा। सरऊ में बरवा पकड़ के मारे, सारे सही हो जाबा। जब बोलबा उल्टे ही बोलबा। तब का बोली? सरऊ जी हमका जो है मनवइयो रहने हो न माने, सब कहीं साला फर्जी बाबा है। बोला तब का बोलबे? आइ गए हैं दिलवाले बाबा तोरे सही दुआरे, सारी समस्या के समाधान मात्र 2 मिनट में चुटकी बजाए के, हर समस्या के समाधान और बड़ा से बड़ा रोग 2 मिनट में, मात्र 2 मिनट में सब समस्या के इलाज मात्र 2 मिनट में। दिल अपन खोल के रखा, हाँ। बाबा छिनरा तोरे दिल में हिलही। अरे दिल वाले बाबा, दिल वाले बाबा। हाँ, हाँ, बाबा दिल वाले। देखा, ऐसे ढोंगी निपोरी बाबा ना बहुत आवत जात रहथिन, हम ना बाबा बाबा के ऊपर विश्वास नाहीं करी। अरे पहले बैठे। हाँ, बताओ। ए ससुर, तू यहाँ चल, तू यहाँ आवा। हाँ। बैठे पहले। अब बताओ तू का चाहत हो? अरे बाबा, जानता हमार बहुत बड़की समस्या है, ओका तू हल न कइ पउबा। तू कैसे कहत हो ढोंगी बाबा, हमका सबकी तरह जानत हो तू। अरे और का, आजकल के बाबा यही ना कहीं तोहरे बारे में बताओ, तोहर भविष्य खोल देब, लेकिन लास्ट में होत कुछ ना जाने। देखा उ अवघड़ी वाले रहन, अवघड़ी वाले जवन तू अवघड़ ना पूजे हैं? अरे भाई, हम अवघड़ ना पूजे, अवघड़ी वाले जवन है ना, वो भविष्य देखत हन, ओकरे बाद यार वार के चूतिया बनाए के अपन रुपये पैसे गहना कौड़ी लइके चला जाथन, ठीक बा? हम ओमन के ना, हमका एको रुपये ना चाही। हाँ, हमार बात सुना, इनका कुछ ना पता है, झूठा ही बोलत हन। हाँ? अरे सरवा, हमका सब पता है, तो क्या हमार, मतलब नाश करता है, हाँ? हाँ, हाँ, बाबा दिल वाले के कुछ नहीं पता है, बस दिल भी ले, मतलब सब पता है बाबा दिल वाले। अब है, अगर सारा तोहका करेरे मार देवे ना, तो सारे तोरे रीढ़ की हड्डी टूट जाए। I am sorry बाबा। हाँ, सुना बात हमार, तोहार का समस्या है, तू अपन समस्या बतावा, तोरे समस्या के समाधान कर देब, हमका एको रुपये पैसा कुछ ना चाही। अरे दिल वाले बाबा, तोसे का बताई, समस्या मोर बहुत बड़का बाटे। अगर हमरे समस्या का हल कइ देबा, जान ला हम तोहार जिंदगी भर पूजा करब। बतावा तोहार समस्या क्या, जल्दी बोला, ठीक बा? हम दिल वाले बाबा ही, अगर लेट करबू ना तोरे दिले में हल जाब। बाबा, दरअसल बात ऐसे बाटे कि हमार बियाह नाई होता है, जितना देखवार आवत हिन ना, कुल देख देख के लौट जात हिन, बियाह कैंसिल कइ देत हिन। ऐसे धीरे धीरे बीतत बीतत हम 30 साल के होइ गए, लेकिन कौनो दुल्हा नाई मिलत है। कौनो दिक्कत वाली नहीं आवत, कौनो दिक्कत वाली बात नहीं है। बाबा से हमरे बियाह कइला, दुनू जने सेम सेम उम्र का हट गया। अरे ससुर चुप रहा, कम बोला, ठीक बा? कम बोला। तू हेरत बाटा लड़की बियाहे बदे। चुप रहो, ठीक है? देखा, तोका दुल्हा कैसन चाहिए का बतावा? हमका दुल्हा खूब निक के, खूब मोट के, खूब सुंदर के चाही। और कई साल के चाही? हमका दुल्हा उहे 20 साल के चाही। तोका दुल्हा 20 साल के चाही? अपना बुढ़ाई गए हो, 30 साल के होइ गए हो, और तोका दुल्हा 20 साल के चाही? अरे तो हाँ, का बहुत, लड़की वैसे भी बड़ी रहत हिन, लड़कियाँ छोट रहत हिन। चला ठीक बा, दुई दुल्हा तोरे सामने बाटेन, एक के हम, एक के या, बताओ कैसे करबू? अरे जब तू सब दुल्हा ही बन जाबा त केकरे भविष्य के बांसवाड़ी करबा? अरे जाए, हमसे ना पसंद आई ने? नहीं। तो एका कुल छोड़ा, हम मंतर मारत है, ठीक बा? हाँ। तोरे सामने 2 मिनट में दुल्हा आ जाए, ठीक है? ठीक बा बाबा, ठीक बा। आँख बंद करा। हाँ। आँख बंद कर लू ना? हाँ। अब ना, हाँ। ऐसे करा हाथ। ऐसे, हाँ। हाँ, ऐसे करके ना, कहा, "ओम दिल वाले बाबा नमः।" ओम दिल वाले बाबा नमः। ओम दिल वाले बाबा नमः। सुन ल हमार बात। हाँ। ऐसे बोलत रहू, आँख जौन है ना, अब 2 मिनट बाद खोलू, तोरे सामने तोरे सपनों के राजकुमार आ जइहें ऑटोमेटिक। ठीक बा बाबा, ठीक बा, तोहार बहुत बहुत धन्यवाद। अगर हमको दुल्हा मिल गए ना, हम तोहार फोटो छपवाए के अपने दिल में जो है पूजा करब। ओम दिल वाले बाबा नमः, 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 ओम दिल वाले बाबा नमः। रानी, आँख खोला, तोहरे सपनों के राजकुमार आ चुका है। अरे मोरी माई, ई तो सही में चमत्कार होइ गवा। मतलब दिल वाले बाबा जो ना है, तोहका प्रकट कइ देहेन। हाँ। हम तो कबो जिंदगी में सोचो ना रहे कितना निक के दुल्हा मिले। छिनारी के हम 30 साल के दुल्हा 15 साल के दिखाता। वैसे तोहार उमर कितना बाटे राजा? उमर हमार 18 साल है। 18 साल? हाँ। बस ये चाहते रहे, हमरो उमर ज्यादा नाई ना भाई, अबे 16 साल के ही। अच्छा। हाँ, लेकिन लंबा चौड़ा एकदम देखे में एकदम फिट बाटे। उ सब तो ठीक है, लेकिन काहे साया पहिन के आई है, हाँ? असल बात, तू दिलवाले बाबा के याद करत रहू, जल्दी जल्दी हम जौन पाए उहे पहिन भाग आए। अच्छा, मतलब जल्दबाजी में रहा, हाँ? हाँ। अच्छा, जब दिलवाले बाबा कौनो जंतर मंतर मारत हिन, तो हुआँ मनई तैयार रहत हिन कि तैयार होत हिन? तैयार होत हिन। अच्छा, तैयार होत हिन। हाँ। तू जल्दी जल्दी अपने मम्मी के साया पहिन के चला आया। हाँ। अब बताओ, हमसे बियाह करबा कि नाई? अरे, काहे के ना करब, बताओ तो, एमे पूछे वाली बात है? इतना दिन से खहुआ नहीं। अच्छा, हम तोके कैसन लागत ही? हमें मस्त लागत हू। एकदम लंबी तड़ंगी, छोट मोट, कैसन? नाही बाटू, सही बाटू, लेवल में बाटू। लेवल में है ना? हाँ। अब तो हमार बियाह पक्का होइ जाए। जानता हा, जिंदगी में तू पहिले लड़किया बाट्या, जानता हा, और आज तक हमरा जिंदगी में कोनो लड़किया ना आए, हम देखवारी तक ना करे। अब का हमार बहुत ज्यादा उमर है कि नहीं? हाँ, सही कहा था। चला, तोके अपने घरे मिलाई सबसे। चला। जानत हा बेटवा? हाँ। दिलवाले के बाबा के कृपा से जान ल तू हमार बेटवा होइ गया। अब पूरा जिम्मेदारी तोहरे ऊपर बा। और सुना, हम जात हई ना पूरा गाँव में सबके बतावई, जाई सबके गोड़ धइले, आशीर्वाद लइले, सबके बताई देई कि हमरे बेटवा भवा बाटे और लड्डू उड्डू बनवावे के ऑर्डर दई देई। और उ एक काम करा, तू ही घरे रहा, कतौ जाया जिन, ठीक बा? ठीक है माई, तू जा। हाँ, हाँ, ठीक बा। 40 साल हमार उमर होइ गए रहा, लेकिन कौनो लड़के बच्चा पैदा नाहीं होत रहन। बाबा क अइसन कृपा रहा कि तू हमार बेटवा बन गया, ठीक है? ठीक है। हाँ, तू ही रहा, हम आवत ही। हाँ। हे बिट्टी, बिट्टी, हे बिट्टी, उठा त, उठा। तहार गोड़ धरत हई, हमका आशीर्वाद दे बिटिया। अरे चाची, एकदम पगलई हो का? हम तोसे छोट हई, तू हमसे बड़ी हो, और तू बड़ी होके हमार गोड़ धरता हो? अरे बिटिया, पूछा जिन, आज हम इतना खुश हई, इतना खुश हई ना कि हमरे खुशी के ठिकाना नाहीं बाटे। अरे, ऐसन कौन खुशी तोका मिल गई? अरे, एक दिलवाले बाबा आए रहन ना, उन्हीं की कृपा से ना हमरे लड़किया भा हा। लड़किया भवा हा? हाँ बिट्टी। आए, कब तोहरे लड़किया होई कि हम सब जानिन ना पाए? अरे, मने बाबा की कृपा से ना साक्षात लड़किया हमका दई के गएन है बाबा। साक्षात दई के गएन? हाँ। अरे मोरी मैया। हे बिट्टी, एक बात कही? हाँ, हाँ, कहा। हम तक आबे तहार बियाह शादी नाहीं होता है ना, एक बार तुहूँ वही दिलवाले बाबा से मिल लेबू ना, तहारो बियाह शादी हो जाए। अच्छा, ओ दिलवाले बाबा की बात करता हू? हाँ। अरे, ओ दिलवाले बाबा ना, हमरे ऊपर इतना बड़की कृपा करे हैं ना कि तोका का बताई। हम उनका अपन पूरा समस्या बताओ, पूरा हमरे समस्या का हल कइ देन। हमका खूब सुंदर के दुल्हा देहे हैं दुल्हा। तोहरा घरे आए रहन का? और का, हमरे घरे आए रहन हैं। हम मार रोए पीटे अपन समस्या बताए, कहन बस 1 मिनट बालिके, 1 मिनट में कहि के हमका इतना मस्त के दुल्हा दइ देन, कहूँ सोचे ना आए रहे। अरे कहाँ हैं बाबा, बोलावा ला से गोड़ धइ लेई रच के ता। बाबा चला गएन कि हमहू उनका नाहीं देख पाए, कब चला गएन। हमका कहन खाली आँख मून के माला जपत रहा, हम जपत रहे, जपत रहे, ओकरे बाद बाबा कन्नी कहाँ निकल गएन, दुल्हा हमरे सामने प्रकट होइ गएन। हमहू के ऐसे ही बताए रहेन, कितना नीक बाबा बाटेन ना, जवन कि 1 रुपया ना लेहे होइहैं। एक्कौ रुपया ना लेन, फूटी कौड़ी तक ना लेन। अरे पैसा कौनो बातचीत ना करे। और जानता हो, इतना ही नाही, दुल्हू जौन मिला है ना, वो बहुत कम उम्र के हैं। हम 26 साल के है ना, वो 18 साल के हैं। सही में? हाँ। अरे तनी बोलाओ तो हमहू देख ले। हाँ, हाँ, सबर करा। हे राजा जी, राजा जी, थोड़ा इधर आवत आओ। आवत है, आवत है। कहाँ बाटे ना? अरे, आवत है। तू खाली सबर करा बस। का रानी, का करे बोलाऊ है? हमार चाची तोसे मिली। ए, हमार दुल्हा हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। नमस्ते चाची। खुश रहा, खुश रहा। भले बाटा? हाँ, बाटी भले ही है। ई बिटियो हमार निक बाटे? हाँ, निक है। एकदम पसंद बा ना? हाँ, एकदम पसंद है। गोड़ ओड़ दबाए जाया हमरे बिटिया के। अरे, ठीक बा, ठीक है। हाँ, करिया एकर बहुत प्रयास रच के दबाए जाया। कहो रानी? हाँ, हाँ, सब कुछ ठीक है, लेकिन साया के ऊपर कमेंट जिन करू, अपने मम्मी के पहन के आई हन गलती से। अच्छा। हाँ। जल्दी में रहे, अपनी मम्मी वाला पहन चलाए। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा, कौनो बात नाहीं है। हाँ। हाँ, कहत ही ना, हाँ। हम जात रहे गाँव में सबके गोड़ धरे, आशीर्वाद लेवे, सबके बतावे कि हमरे बेटवा भवा बाटे। और इतना ही नाहीं, जात रहे लड्डू के ऑर्डर देई। हम तो कहबे ना, तुहू चला हमरे साथे, सबके गोड़ ओड़ धई के आशीर्वाद लई ला, आ लड्डू उड्डू बनवा के गाँव बंटवाई दिया। हाँ, हाँ, सही कहत हो। हमहू चलब गाँव में सबके बताओ, सब जनी कहा में ताना मार, तोर बियाह है न हो, तोर बियाह है न हो। अरे, उ जौन मंगरुआ बहू बाटे, मंगरुआ बहू हमेशा हमका ताना मारे रानी जब झगड़ा करे, कहा जा, तोर कभो बियाह न हो, तैसे रणुई रहबे, रणुई। सबसे पहिले ओकरे मुँह पे करिखा लगाई के आओ। अरे, उ रणवा बड़ी छिनियार रही, उ जब हमका देखे ने, तबे हमहू कहा, "यहाँ आवत बा रणवा, एकर मुँह देख ले, हमार काम बिगड़ गवा।" तू मार बाझिन साझिन दुनिया भरे कहत रही। भाई, तो सबसे पहिले वही खिए चला। हाँ, चला, चला, और हमहू गाँव पूरा हल्ला मचा दे, सबके आशीर्वाद ले। इनका समझाई दे। हे राजा जी, हाँ। हम जात ही गाँव खुशखबरी दे, हमका दुल्हा मिल गया, और तू ना घरे रह, कतौ जाया जिन, घरे सारा काम धाम कइ ले, हाँ। रानी, हमहू के लिया चला ना। अरे नाही राजा जी, तू घरे रहा, तोका जाए की जरूरत नाही ना, नजर लगाई देही केहू तो, इतना नसीब से, इतना भाग्य से मिला हमका तू। ठीक बा, तब तू जा, हम चलते ही सो। हाँ, ठीक है, चला, चला, चाची, आवा। का लखत आ चोरन की नहीं, बड़का बाबा बनत रहन, दिल वाले बाबा बनत रहन, इतना बढ़िया मौका रहा, लगे हाथ इतना गहना आई रहा, पूरा चोराई लेत, लेकिन नाही, बाबा मोह माया से मुक्त हन। बतावा का समस्या है? लड़कियां दे देही। अबला बैठे तो बाटे चोरन नहीं, मिले तो 1 रुपया, दुई मेहरारू रहे, चाहे दुनू मिली के लूट लेत, लेकिन नाही, मत ये तरत रहे मारी हमेशा। आ गया बच्चा। हाँ। रुका देखी तो। बस इतना ही गहना गुरिया ओकरे घर में रहा? हाँ, पूरा घर हेरे है। अच्छे से हेरे रहा? हाँ। शाबाश बच्चा, शाबाश। तू हमारे एक चेला है, बढ़िया एकदम काम कहा। हे साला एकदम बेकाम बा साला, कौनो काम कराए ने, ई साला खाए उठाड़ बा। खाली अढ़ाई खास सार हमार पैसा खर्चा करावत है। तू बहुत बढ़िया, शाबाश बच्चा, शाबाश। आगे चल के ना हमार उत्तराधिकारी तुहिन बनबा, हमार मालिक तुहिन बनबा जब हम मरब, ठीक है? बाबा, हम तो मान गए, गजब दिमाग लगाया तू, हाँ? लड़किया के चोरकट बनाई के भेज दी है। चुप रह सारे, चुप रह, तू कौनो काम के ना है, ठीक बा? ठीक है। ससुर चोर जैसे शकल ले बाटा, खाली फालतू बोलत है बस। हम कहाँ चोर है यहाँ? और तू चोर है। अब उन्हें चोरकट आबो की है, लड़कियों को चोरकट बने भेज दिया है। ए, चुप रहो, जाना बच्चा, तोका जैसे जैसे कही वैसे वैसे किया, ठीक बा? तू आगे चल के हमार बहुत बड़ा चेला बनबा, फिर हमार गुरु बन जाबा, और जब हम मरब ना, तू मालिक बन जाबा एकर। हाँ। अब एकर सारे कुछ ना मिले। अगर इनके नाई करबा ना, हाँ। हमेशा लात जूते पउबा। चुप रहो, अब चुप रहो, चुप रहो, ठीक बा? बाबा, तोसे एक बात कही। बोल जल्दी। जितना माल पाए बाटा, ओमे से आधा माल हमार रहे, आधा माल तोहार रहे। अगर ना दिए ना, तोहे बाबा से बीबी बने देबे। ससुर कहता है तोका पूरा दे देई, हाँ? और का, लेफ्ट हवाई। एने लड़के चूतिया हैं, पाछे पाछे लगा है ना। हाँ, चूतिए तो हवाई के, पूरा मेहनत हम करत बाटी तोर साथे गाँव गाँव, गल्ली गल्ली घूमत ही। अच्छा, बड़ा फालतू बात ना कर, ठीक है? हाँ, ते आधा लेब हम। आई है रे, उतरो, उतरो, उतरो। उतरो। एक पलट से पलट देखा हो। अरे सरऊ, ई का लाई है रे? का हो, जौन पाया ओका लेके आए? ससुर कबाड़ लाया, बर्तन लाया, भदेली लाया, ए, तसला लाया, बाल्टी लाया ससुर, तोका और कुछ गहना सोना चांदी ना मिले? उ बा मेहरारू बड़ी चालाक, घर में ताला मार घूमत बा, ठीक बा? ससुर नहीं ते ओकर तलवा तोड़ दे होता। हाँ, कैसे तोड़ दे? का रहा जरूर तोड़ी हम। तू सारे इतना बड़ा बुढ़ाई गया, कौनो काम का नहीं है, ठीक है? एका देखा, एका, अबे बच्चा यहाँ है, ठीक बा, छोटा ही बा, लेकिन देखा था यार, गहना, सोना, चांदी कुल लूट के लाइब, ठीक बा? ससुर नहीं तो तू कौनो काम का नहीं, ठीक है? तोका हम ना भगा देब, निकाल देब अपने कंपनी से। नाही, ऐस जिन करा। ठीक है। अगले दाईं बड़वार हाथ मारब। देखा, ऐसे ना जल्दी निकला, ठीक बा? ना भाई, कौनो आ जाही। ठीक बा, चला। तुरंत निकला है। एका कुल ले चली? ससुर का करबा कबाड़वा? छोड़ सारे का कुल। चला। चल, चल, हियाँ चल। हे, चला, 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 आवा। अरे मोरे माई रे, हम तो लुट गए, कत्तौ के नाई भए। अब हम का करी? हमार जियरा पूरा फनाता। अरे मोरे माई। अरे मोरी बहिनी, गजब होई गवा। तोका का होई गवा? अरे तोका का बताई, हम तो लुट गए, बर्बाद होई गए। तो का करे लुट गयो, बर्बाद हो गयो? कौन तहार भैंस गाय तोराई ले? अरे वो जौन हमार बेटउआ ना रहा, हमार पूरा गहनवा लइके गायब होइ गया बहिनी। जैसे आशीर्वादवा लइके हम आए, हमके घर में चली, देखत हई कुल ताला मोहरा हमार खुला बाटे, एक्को चीज नाई बचा बाटे। वही हाल तो मोरो बा बहिनी, आए देख के हमार दुल्हवा ना, हमार बर्तनवा कुल चोरी होइ गवा बाटे जानू। हमार बर्तन चोरी हो जात, हमार घर के लूट लेते, हमार पूरा गहना गिट्टी लूट लेते, लेकिन हमार दूल्हा के ना जाए लाए रहनो चला गए, हमार दुनिया उजड़ गए जानू। अरे बहिनी, अब हमसे का मुँह देखाउब हो, पूरा गाँव में तो ढिंढोरा पीट के चली आए कि हमरे लड़किया भवा बाटा, अब का होए? हम बहुत पूरे गाँव हल्ला मचाए दे रहे, हमका मनसेधू मिल गया, दूल्हा मिल गया, अब जनी, अब हमरे मुँह केउ करिखा लगाई देखावा जानी, हम उल्टा ता दूसरे के मुँह करिखा लगावे के रहे, लेकिन अब का करी, कितना बड़ा बड़ा सपना देखे रहे, हनीमून पे जाबे, हनीमून मनाउब जानू, लेकिन कुछ ना रह गवा। अरे राम हो। अरे मोरे माई, तू कहाँ चला गया हमार दूल्हा? नदी ग्याड़ू, गहना गुरिया लूटे होते, लेकिन तोका जाए लाए ना आए। बहिनी चुप मारे रहा तू, हमार पूरे जिंदगी कमाई चला गवा। तोहार तो जिंदगी कमाई गवा, हमार सरगौ लूट लेत, लेकिन ऊ का करे चला गा, हम ओकरे बिना अधूरी बाटी।